हाँ माँ जी, आ रही हूँ। पोतत होई अबे लाली लिपस्टिक, क्रीम पाउडर लगावत होई, चुचवा रंगत होई ना, गुलाबी गुलाबी, जैसे कुकुर मांस खाए रहे, अब लपोड़ के यहीं। हाँ माँ जी, क्या बुलाया था आपने मुझे? कही थे ना हम। ई काव रे, ई काव करत है? मने लाज हया कुल धोई धाई के पिन्हाए हो? हगे ओगे नाई रहो का सबेरवा? तू शंख बजावे आई हो? ई खातिर तोहे बुलाए रहे? आय? ई पादे खातिर? हमार मुँह गन्हवावे? ई खातिर आए रहो तू? ओहो मम्मी जी, आप इतना गुस्सा क्यों हो रही हैं? हम नहीं समझ पा रहे हैं। गैस बन गया था तो छूट गया, तो मैं क्या कर सकती हूँ? गैस को थोड़ी ना रोका जाता है मम्मी जी। और वो जो आपके लड़के हैं झिनकनू, वो मुझे इतना चाट चाउमीन खिलाते हैं कि गैस बन जाता है और मुझे पादना ही पड़ता है मम्मी जी। क्या करूँ? या तो आपसे पूछ के पादूँ कि यहाँ पादूँ कि वहाँ पादूँ। आप ही बताइए मम्मी जी, मैं क्या करूँ? बताइए आप ही। आप जानती हैं मम्मी जी, तब भी बोलती रहती हैं, मैं चाहे जिधर पाद लूँ, ये मेरा घर है, हैं? त हम का कही थे बच्चा, हमार दुनो सहेलिए ललका और दखिनहा आवे वाली हैं। अरे बाप रे बाप, अरा रा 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 रा, कितना तेज बदबू मारत है दादा रे दादा। काव खाए रहे, काव खाए रहे रे? सरर मछरी उछरी खाए रहे का? भतार काटब, कितना गंदा पाद मारेलिन। राम रे राम, सांस नाई ले जाता। पूरा कमरवा गूंजत है दादा रे दादा, बदबुआहिन। क्या करूं मम्मी जी, बर्दाश्त नहीं होता है, निकल जाता है, काबू में नहीं रहता है। मम्मी जी क्या करूं, छोड़ देती हूँ इसीलिए। अरे दुल्हनिया, बस कर दादा। अरे बाप रे बाप, इतना पदाई। अरे दादा रे दादा, कम पादो, नहीं फाट जाए तोहार पेटीकोटवा। ऐसे छोड़े जात हो, धका धक, धका धक, पी पा पो पा भर भो। अरे मम्मी जी, बोलिए ना, क्या कह रही थी आप? मेरे पादने पे इतना ध्यान क्यों दे रही हैं? वो तो कार्बन डाइऑक्साइड है, वो तो छूटता ही जाएगा, उस पर ध्यान मत दीजिए मम्मी जी। अब बताइए, आप क्या बोल रही थी? बोलिए। देखो दुलहिन, मान सम्मान इज्जत तोहे आज हमार रखे के बा है। हमरे दू सहेली आवत है, ललका और दखिनहा, तोसे हाथ जोड़त है बहिनी, उनके सबके सामने पादू ना। अगर दुलहिनिया 2, 4, 10 मिनट के खातिर उनके सबके सामने अउबो करू, त आपन पाद मिरोर लिहू। अगर जो पाद दिहू उनके सबके सामने, त समझा हमार नाक काट लूहू तू। त बहिनी हाथ जोड़ित है, उनके सबके सामने मत पादू। भले उन सब चली जइहीं, तब रतिया भर खूब पादू, पी पा ठस ठुस फुस फस पो पा, जेवन मेर पादे खूब तवन मेर पदिहे। खूब बल भर पदिहे, लेकिन उनके सबके चले जाए दिहू, तोसे हाथ जोड़त है। नाही तो उन्हने जइहीं गउँवा मोहल्लवा टोलवा में अइसन गन्हवइहीं, कहीं कि अरे बड़की जीजी पतोहिया अधनंगिन त रहबइ किही, अउ पदनही बा है। एस पादेली, एस पादेली कि ओकर कउनो सीमा नाई बा है। हाँ, त बहिनी, पदिया उदिया ना, कहि देत है। अरे बाप रे बाप, इतना सड़ेला पाद। अरे मोरे माई रे। देखिए मम्मी जी, कोशिश पूरा करूंगी, पर गारंटी नहीं ले सकती हूँ, क्योंकि वो मेरे काबू में नहीं है, इसलिए गारंटी नहीं ले सकती। बड़की जिज्जी, जा दुलहिन, जा, जा, जा अंदर जा, लेकिन जवन बात हम कहे हैं दुलहिन, वो हमार बात याद रखू। जा, जा, जा अंदर जा। अरे आवा, आवा ललका बहिनी, आवा, दखिना बहिनी, बैठा, बैठा, बैठा जा, दुनो जनी बैठा जा। और कहा बड़की जिज्जी अपने जियरा खलिया? अरे बहिनी, हमार कुल ठीक बा है, आपन बतावा। अरे बड़की जिज्जी, हमार सब ठीक बा है। और कहाँ बा तोहार पतोहिया? काम काज बढ़िया करत है, ठीक से रहत ही ना तोहार पतोहिया? हाँ बहिनी, हमार पतोहिया ठीक है बा है, काम काज करत है, सबके देखभाल करत हैं, खाना पानी देत हैं, सबका ख्याल रखत हैं। अब घर में बाहिन तो ठीक है बाहिन। ए हमार जिज्जी, हम सुने हैं तोहार पतोहिया बड़ी सुन्नर बा। अरे बहुत मनई हमसे कहत रहेन कि अरे बड़की जिज्जी पतोहिया बड़ी गजब के बा, बड़ी सुंदर बा। त न होई जिज्जी, एक बार बोलाए द, हमहू सब देख लेई कितनी सुंदर बाहिन। हाय रे बाप रे बाप, ई का कहत दखिनैया, कहत बोलाए दे। अब्बे जो बोलाए देब ना, एस बिसेला पाद पादे कि रहत न बने, पाद पाद के पूरा गन्हवाए दे। अइसन होई कि यहाँ से भाग जा। पदनहिया के बोलाई कि न बोलाई, कुछ समझ में नाई आवता है। हाय रे मोरी मैया, लागत आज पदक्कड़वा हमार बेइज्जती करवाए के रहे। अरे जिज्जी, पतोहिया के नमवा लेते काहे ओहरिया मुँहा कइलहू? हे हमार जिज्जी, नाई देखाइबे हऊ का? अरे नाही दखिनाही, बोलाइत है, काहे ओरिया मुँह कैले? ए दुल्हनिया, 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 अरे! आ रही हूँ माँ जी। अरे दादा रे दादा, हे बड़की जीजी, तोरे पतोहिया त कोयल जैसे आवाज बाटे, त सकलिया कितना सुंदर होए जीजी। अरे अबे कुल पानी पानी हो जाए, कोयल ओयल का आवाज होवे, जहाँ पदाई शुरू करे, भर भोई पो पा फिस फिस पी पा नाई पादत, बहुत भयानक पादत, भो भो छोड़त है। अबे तो पानी पानी हो जाए, आवत होए पदकड़वा, अबे तो बड़ी भारी बेइज्जती होए, बड़ी भारी बेइज्जती होए हमार। अरे बड़की जीजी, हम सुने हैं तोरे पतोहिया के कमरिया बहुत पत्तर बा है, सकल सूरत बढ़िया बा, लंबी चौड़ी बा, गोर अंगार बा है, पढ़े लिखे बा है, और कमरिया जैसे कटरीना कैफ के नइया लगत है। अरे मोर जीजी, जल्दी बोलाई दे तू, देख ले, आवतौ ना आवत हा पतोहिया, अरे बोलाई दे तू। ले, आइ गई हमार पतोहिया, बोलाए के जरूरत नहीं पड़ा, ले, आइ गई। नमस्ते आंटी जी। खुश रहो बहनी, खुश रहो। बड़ा नमस्ते पैलगी होता, पाद पाद के मारिस, हमार दिमाग खराब कर देस। अबे ज्यादा देर न लागे, अबे पाद पाद के तोहरो सबे दिमाग खराब कर दे। अरे दादा रे दादा, हमके बड़ा डर लागता। हे भगवान, थोड़ी देर खातिर एकर पाद बंद कर दिया। भगवान, बेइज्जती न कराए हमार। अरे बाप रे बाप, एको मिनट नाई रोक पाएस, पाद देहेस पदकड़वा। अरे इनके लोग के देखा, मुँह खोल खोल के बैठ गइन, जान गइन लागत है कि हमार पतोहिया पदकड़वा पदनहिया हो। हे जीजी, तोहार पतोहिया पादेस, उही ओर से आवाज आई है। अरे बड़की जीजी, ई त हमरे सबके समनवे पादता, और इतना तेज भो भो। अरे दुल्हनिया, तोके पदही के रहा त फुस से पाद दे होते, भो भो पादे का जरूरत रहा? दुल्हनिया त जैसे बम जैसा बोलाई देहेस, लागत जैसे कौनो चीज दगा है। अरे जा ए ललका, जा ए दखिनहा, हमार दुल्हनिया नाय पादेस, उ त एक बिलार बा है न, पाले है, उहे पादेस, भो भो बहुत पादत है। हे बड़की जिज्जी, हमरे सबके उल्लू बनावे कोशिश ना कर, हम जानित है तोहार दुल्हनिये पादेस। ऐ जा ए हमार जिज्जी, तू अपने पतोहिया कौनो ढंग से हु नाई सिखाए हो का? हमरे सबके ऐसन पतोह होतिन ना, त मार मार के लीद पथरी निकाल लिहा जाते। ऐसन पतोह जौन भों भों पादत है, जैसे बम दागता है। देखिए, आप लोग गुस्सा क्यों कर रही हैं? मैंने पादा ही तो है, किसी को गोली थोड़ी ना मारा है। हाय रे मोरी मैया, तोहरे पाद से ना गोली का मनई मर जइहें, गोली से न मरिहें, पर तोहरे पाद से जरूर मर जइहें। ऐसन तू पाद पा देलू जहरीला। का जनी कैसे हमार बड़की जिज्जी तोहे बर्दाश्त करत हिन और तोहरे पाद के बर्दाश्त करत हिन। यही पाद सूंघ सूंघ के कैसे रहत होइहीं। बाप रे बाप, ई तो नहीं जान पइहीं। इतनी पदनहिया पतोहिया लियाइन, दादा रे दादा, हम तो बहरवा से अंदरवा हिले तबे हमके गन्हात रहा। तो सोचे होइ सकत घरवा ओरवा न धोआन होइ, यस महकत होई। हम नाई जानत रहे ऐसन घरे में के पशु वाली पतोह पदनहिया भों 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 जौन पादत है। ए ललका जिज्जी, चले खो, चला नहीं, हम जात हैं। हम ये एको मिनट न रुक पाओ, हमार दम घुटत है, सांस नहीं लेवाता है। दादा रे दादा, का जनी कैसे बड़की जिज्जी ये सांस लेथिन। चला जल्दी, पदनहिया ही भो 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 लगा रहे, तो हम तो ये बेहोश हो जाबे। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा।